तै केतना कुछ कहि ले, अब तै यहाँ रुकि न पइबे, अब तै निकल ले यहाँ से, अब तोहे हम रखबे न करब। काहे ना रखबा? आय? काहे ना रखबा? काहे के रखी? रखबा। काहे के रखी? काहे ना रखबा? 72 जने से नचवाए, नचवाए 72 जने से। तो जौन हवत हुआ, महल में रहा। अरे यार, हे, ए, हे, हे, यहाँ हम 2 घंटा से बैठा है, खाली आपस में कटकटा के लड़ते ही रहबा का? अरे भाई प्रधान जी, नहीं हम न रखब, हम नहीं, न रखबा तो बात का हो यार, ओके पहले बतावा, न रखबे। बात मतलब कुछ ना, बात है कि हम बहुत अरे तहार लड़की काहे दूसरे को कर दे तू? हाँ? तहार पर काहे दूसरे को कर दे? ई लड़की हम बहुत सही जानत रहे, जाना? तब हम कहे, "चला भाई, ठीक बा, सजा काट के इहे रख लेबो।" ओदइये पारी हम गड़बड़ाए गए रहे एकदम, ओदइये पारी इन्हें भगवैया रहे हम। भगाए दे, तू ही रहे होते नहीं रे, लेकिन आप समझाया, हम कहे एक दइया माफ कर दिया जाए इन्हें, सजा काटे चली गई। तो माने बात का है, सजा के बाद भय का? सजा के बात हो, फिर वैसे होई गईन, फिर वैसे गईन मुँह मारे, वाह, अड़ी गईन। बच्चा बा पेटे में बच्चा, अब हमार थोड़ी ना हो, बतावत है हमार बच्चा। अरे एकदम ही बदमाश बहर खाल है। चला गए हम जौन परदेस जब सजा काटे गइन, उहाँ से आवत है ते इनके पेटे में लड़िका 3 महीना के। बदमाश है हरामजादी, एकदम बहर खाल है। देखा, बहुत ज्यादा बोलते हैं। अच्छा, माने जब घरे रहे तब पेटे में कुछ नाहीं रहे? अरे, कहाँ से रहे, प्रधान जी बतियावत है, जब एके सजा सुनाई देहत, हम एकरे लगे झाँके तक नाहीं गए। अरे, कहाँ जाबा जब भाई ये गौशाला पर हई नहीं तो कैसे जाबे? तो माने जैसे गौशाला पे इनकर हम सजा लगाए दे 3 महीना गोबर उठावे बदे, तू चला गया कमाए? अरे, हम जुरता ही चला गए एकदम, एकरी ओरी देखे ना, मूड पहले से खराब रहा, छुए तक ना है एकरे लगे। का हो? अरे, तू तो मारू पूरा जौन हो एकदम नाक कटाई दू गाँव के, पूरे गाँव के नाक कटाई दू तू। अरे प्रधान जी, नहीं कहा है। ये नहीं कैसे बा, बतावत हन कि जब हम घरे रहे तब तो रहबे नहीं करे, अब आवत है 4 महीने के बा, तो कैसे इनकर होई गे? ए नहीं बा, के दे हम कही। जब ये बोए रहा होते न तो भाई जनते न, अब ये बोवे नहीं हन, जब बीज डाले नहीं हन जमीनी में तो कैसे जौन है वो कही कि नहीं बा, वो तो तू कहत हऊ ने। जा, पूरा तू मियाँ खलीफा के माई भई हो। बाप रे बाप। इतना बदमाश हो ने, इतना बदमाश हो, उहाँ सजा काटे के रही ने, सजा काटे के रही। ते एक उहू रंगरलिया मनाए के आए बा हरामजादी, उहू रंगरलिया मनाए बा। रुका भाई, जौन हो बोलावत ही उन्नो सारे के ने। गुजरा मार दे भाई, फाड़ ये, को बढ़ावा। हाँ, चलाओ तो रे, दोनों मिलाओ। हाँ, बुला लो, उन्नो से पूछ ला। हाँ। तो पूछत है, उन्होंने से पूछा, भाई, ये पूछे ही पड़े ना। हाँ, पूछ रहे, जब मैं गलती नहीं हुआ, हम अरे, सरवा, हम जौन है, का बताई, सजा देख पर पछतात है, तो सबे का गौशाला सजा दे दे, तो तू सबे गौशाला पर जौन है, जाए के बतावा के काहे गोबर उठावे के, तू सबे आपन आपन जौन है, उठौगल चालू कर दी है। अरे, प्रधान जी, उन्हें दोनों मिले से पूछ लेना। प्रधान जी, तू सजा दे बहुत बढ़िया कर रहे है, सजा दे बहुत बढ़िया करे, लेकिन एकदम कैरेक्टरलेस है। झिलावत के चलत रहा, वहीं लपक के ले ले वहीं कौनो के। हाँ, हाँ, लपक के ले ले होइए। ज्यादा जिन बोला, पहले बता दे, तहारे, तहारे, बस। अरे हाँ, हाँ, हमार है, हमार है, कैसे हमार है? हम डाका रहे, हाँ, डाका रहे बतियावत हऊ, हमार हाथ हम जानित ना, हाँ, हमार है, हमार है बतियावत हईन। देख लो प्रधान, इन्हें समझाई द्या, बहुत बोलत है। अरे वो नहीं समझाई, तोहई समझाई। हर जगह से तो गलतियाँ खाली तोहार नहीं करत है, तोहई फंसत हो, तोहई अटक गया था। आइए देवता लोग, आइए। का हो? का प्रधान जी? माने सजा दे दे तोहई सबे के, तो सजा के बजाय तुझबे जौनो गौशाला में चानी काटे चालू कर दी है। हम कुछ ना करे प्रधान जी। अरे तू कुछ ना करत, कैसे जौनो फुलाए हैं, 3 महीना के इनके पेटे में लड़किया बा। तो एनहु से पूछना, हमें का पता? इनसे का पूछी, जब दोनों जने, तीनों जने उहाँ लगा बाटे, तो तीनों जने काला कांडी, चाहे तोहार, चाहे इनकर। नाहीं प्रधान जी, हमार काला कांडी ना हो। जब से तू हमें सजा सुनाए है, हम एकदम दिल और जान से एकदम आपन सजा काटत रहे। हमसे इनसे कौनो मतलब ना हुआ, हमें न देख देख गुस्सातो रहे। देख लिया, हम कहे ना इनके गलती नाहीं बाटे, इन्हीं के बाटे। अरे जब ये कहत हन कि इनकर नाई बा, त कैसे तू तोहार हम मानी कि इनकर हौ? अब जब ये सही समय पर नाई रहन, उपस्थित नाई रहन, जब दाना नाई डाले हन, त कैसे इनकर हम मान ले? अब तोहार भतार खुदे कह दे हमार ना, त हम कैसे मान ले? अब उन्हन के गलती नाई बाटे। का होए, साफ साफ बतावत जा, जेकर होए, अब वही के साथे जौन हमें नहीं रहाई खोए रखी ही ने, सीधी सी बात। हम तो ई कुल काम नाहीं करे प्रधान जी। काम ना करे का प्रधान के रहन का? प्रधान सुधा का रहन बतियावत है? तू नाहीं करेन, ए साफ साफ निकरत हन, का प्रधान गए रहेन कि कौनो जौनो बछवा सारे डाक गएन? होइ सकत है प्रधान जी, वैसे भी ये बछवा लगे बहुत ज्यादा रहत रहेन, नहावत धोवत रहेन। ओके मारा सारे दुई लात, ओके मारा दुई लात ही लागे प्रधान जी, मारा सारे के। अरे यार, ई कवन बात बा? माने जैसे हम कहते वैसे तोहू कहत है, बछवा के लगे जौन नहवावत धोवावत रहेन तो बछवा जौन हुए। तो हम ना करे प्रधान जी, हम का कही थे? अरे यार, तो तुहहीं सबे रहे वहीं ने। उड़ के थोड़ी जौन आई कि कौनो मशीन थोड़ी आई जौन हुए बच्चा पैदा कइ देहेस, डाल देहेस। हम खाली गोबर फेंकत रहे बस, ओकरे सिवा कुछ ना करे। ए कतवारू। हमहू प्रधान जी, हम कुछ करे ना, हम तो आपन बताए ना, हमें न देख के एकदम गुस्सात रहे जान ला कि कुछ करे ना रहे, हमें सजा मिली इनके चलते। तो का करी भाई, हम कवन सजा सुनाई बतावा, अब हमरे समझ में ना आवत है। अब एक कहत हन तोहार बा, एक कहत हन हम जौनो कुछ ना करे, कहत हन हम जौनो कुछ ना करे, हम के के दोष देई? इन्हें रखा है, का करबे? कहाँ रखी? अपने लगा रखे ही, और कहाँ रखी? प्रधान जी, तू बतियावत है यार। तो प्रधान का अपने लगे रखे ही, का बतियावत है? हम ना रखब, बात बता दे साफ, अब इतना एक मिनट रुको प्रधान जी, एक बस ना रखब ना जी, रखता ना, बड़का उठा बना ना रखब ना। प्रधान जी बताओ, आप बताओ का करे चाहत हैं? जौन इंसान विश्वास न करे तो ओकर साथे रहबे बेकार बा। विश्वास, विश्वास बतावत है न रे, विश्वास कौने चीज विश्वास करी? दस्तखत करवाए रहे हो पहले। हाँ तो मत करा ना, कोई जरूरतो नहीं बा। हाँ? विश्वास। प्रधान जी, आपन बतावें, का करे बा? कतौ भेज दे, वो हमरे लगे रही है ने। हाँ, ना रहब जा। ऐसन है तो भाई हमार सजा बा फिर उहे जाने। 3 महीने गौशाला पे गाय के गोबर फेंकही, फिर से 3 महीना। हाँ, ठीक बा। एकरे बाद जवन हुए, अगर पता चला ठीक बा, नाहीं पता चला तो फिर जौनो 3 महीना गाय के गौशाला पे गोबर जौनो फेंकही। अब पैदा भए के बाद पता चले भाई इंसान हौ कि जानवर हौ, का हौ का ना हौ। अगर जानवर रहे तो कौनो बतिये नहीं हौ, अगर इंसान रहे तब ओकर होए डीएनए टेस्ट, केकर हौ केकर नाहीं हौ। हाँ ठीक बाटे, हम तैयार है। तैयार हौ? तो हाँ। प्रधान जी, हम लोग गोबरा फेंके के पड़े फिर? तो का करबे, खाली अकेले फेंकही? हम जब तैयार बाटी। तीनों जने जो 9 महीना ए रही तो 9 महीने तोहू सबे रहे। पैदा होए तो देखाऊ बदे, चाहे केहू के सम्हारे बदे, बतावे बदे, हैं? कहो प्रधान जी, गोबर फेंके के अलावा और कोनो सजा ना दे सकते हैं सबके? दे सकित। बछवा गांड धोवावे के सजा। गांड धोवावे। ए प्रधान जी, ई जवन हमने सजैया काटे है ना, एमे हमने बछवा गांड धोवावत रहे, बल्कि ये कुछ और धोवावत रहे। ऐसा ना है। देखा भैया, हमहू जौन हुए असमर्थ है फैसला करे में, समझ में नाहीं आवत जौन तो सबे गौशाला पे सजा देई आगे के ना देई। वैसा तू जौन 3 महीना के सजा काटू, गौशाला पे गोबर उठाऊ, ते केहू नया झमेला पाल दू। अबे हमार सरवा प्रधानी बाटे जौन हुए 4 साल पूरा पूरा, अब हम हैरान होइ जाब तोहारी झमेला लेके। ऐसा ना, तार मैटर गंभीर होइ गया है, एक हाथ है ना हम रखब ने। अउ ये सबे कहत हन कि हमने कुछ जानित नाहीं, अउ तू कहत हउ एनकर हौ। साफ साफ बताए दे केकर हौ, केकर नाहीं हौ। एकरे बाद त भाई हम समझब केकर हौ। एनने का दोनों मिला के? एनने के नाहीं है दोनों मिला के। जब एनने के ना हौ, एनकर ना हौ, तब केकर हौ बतइबू के? एक मिनट प्रधान जी, हमने दुइया मिला ना है, गौशाला तो तीन जने रहे ना, हड़ियाहउत रहेन, इनकर हड़ियाहउत खूब जमत रहा, वो पानी छोड़त रहेन, ते बरधा गांड़ मलत रहेन, का पता उन्हें इतना कांड कइ देहेन। ओहो, या बात। त मामला जौन हो और गंभीर होइ गए। अरे बदमाश, कितना अब तो इसे पता ना चली पाए। जब ये मियाँ खलीफा भाई हैं, तो कैसे पता चली पाए? अब ऐसे ना फरियाए हो। अब हमें गौशाला में जौन सीसीटीवी कैमरा लगा बा ना, अब सीसीटीवी कैमरा में चेक करे भाई, कैसे कैसे के के का का कांड करत है, तब जाके फरियाए। एकरे बाद तब जौनो भाई मैंने सब एक सजा देब, नहीं तो हाथ जोड़ लेब, ई मैटर हमरे बस का ना बा भैया, अपन समझ। आज 6 महीना होई, ओन्ने आवत हन गड़िया बिदा। ले। प्रधान, एक काम करो। हाँ प्रधान जी, हल्दी चेक करावा, मजा क्यों दूसर मारत हो, फंसत है हमने। चले, फंसत नाहीं है, पहले मजा मारा, फंस गया तो बतियावत है बात, पहले न मजा मार रहा थे तो फंसते। पहले तुम ही सब सीखे रहे। पहले पीछे ना रहे, जबरदस्ती किया कर हमने साथे। अरे, कहाँ ठिकाना लागे तहर मार जौन है कुदक्का मारी रही हो। रखे नहीं नैहरवा में केउ, हैं? जब एक बार विदाई होइ जात है ना, त केउ उहाँ इज्जत मिले वाली बा नाहीं। नहीं, ढंग से रहा, सहूर से। खैर, अब तो भाई आज जौन कौनो फरियौता होइ नहीं पाए। अब देखी जौन अब सब जने अकोर से जौन उहाँ रहबा, तब फरियाए केकर लड़किया बा, केकर लड़किया ना है। और अगर ना फरियाए तो ई मैटर से हम जौन हाथ जोड़ सीसीटीवी कैमरा लगा है ना? हाँ, कैमरा लगा बा। कुल देखावे करे का का उहाँ घर में बंद के करे होइहैं। तो प्रधान जी, गौशाला पंचायतिया कुल पता चले। हाँ, बिहान सुबेरे 10 बजे गौशाला पर आ जाए। ठीक बा प्रधान जी, हमने आ बिहान सुबेरे 10 बजे सब जने अकोर से सब रहे। चला। लियाव रे कोटिया। ले बाबू। घुसी जाबा घरे में सरऊ तो है एकदम। अबे का थी बाबू? का कहत है? कैसे जाबा? आ? सूरजा के बुलाए रहे ना, उही के दवा पारी कहे भाई हमके, चल बच्ची एक दइया और। अरे जब हेरिया से गड़िया से जाबा तो कैसे गड़िया लेके आए के? आय? गड़िया के लेके आए? गड़िया हम लेके आई, हमरे चलावे ना आवत का? उही कंपनी में काम करत रहे जब गाड़ी बनत रही हीरो होंडा के। तो का हम जानत का तू चलावत है? सालन काम करे, उ मिस्त्री है गाड़ी के, हमरे कुल गाड़ी घोड़ा चलावे आवत है। एक बात सुन लहू पतोहू। का बाबू? 6 महीना के बाद भई रही ना, तोहू सुने रहू और तोहू देखे रहू। हाँ। आज हम 6 महीना बाद जात हई, अगर उहाँ कौनो आनाकानी करें तहार बाऊ, तो जान ले हम लौटनिया आए, तोहे घसीटत के ले चलब फिर। अब छोड़ के आई, इतना याद रखे रहू। ठीक बा बाबू। ए बाबू, हमहू चली? तै का करे जाबे सारे? अरे तो गड़िया उड़िया देखी कम से कम। गड़िया जौन हम देख लेबे, तोहे देखे जरूरी नाई बाटे, हम लेके आवत है, सूरजा बा साथे। प्रधान जी, आज हमार समधी साहब फिर आवत हैं। समधी साहब आवत हैं, ठीक है। जब तू पहुँचे हमरे लगा, तबे हम जान गए भाई, 6 महीना होइ गए, मैटर का हो का ना हो, तबे हम कहे चुप्पे से यहाँ से निकर चला। तो गड़िया खरीदे कि ना खरीदे? अरे प्रधान जी, गड़िया होई ना पाए, जाना पैसवा कौड़िया हो ना पाए, सीना ते गड़िया हम खरीद ना पाए। दे तहार भला भाई, वही राजू मारा जौन हमार नाक कटाई दिहे एकदम। केथा के नाते जौन है वो, अब तहार तोहरे बिटिया को लियान छोड़े बदे कैसे कैसे हम तहार इज्जत बचाए देहे। ए मन मन कह के 6 महीना के समय ले ले, 6 महीना के समय निकल गए, तू गाड़ी ना ले पाए। अब एको दिन हमसे कहा यार कि जौन है हम गड़िया ना खरीद पावत है प्रधान, जब जौन है वो कहा कि हम खरीद लेब, खरीद लेब, एकरे बाद जौन है न बताए हम खरीद पावत है कि ना खरीद पावत है, पैसा बटुरत है कि ना बटुरत है। मारा राजू नरक कह दी है। प्रधान जी, पैसवा हमरे लगा होई ना पाएस जाने, तो गड़िया कहाँ से खरीदी? तो पैसवा कैसे ना होई पाएस? जमीन हम तोहे कह रहे भाई, पैसा ना होई पाओ, जमीन बेच दी है, बिटिया से बड़ी जमीन थोड़ी बा, जमीनिया काहे ना बेचे? अरे प्रधान जी, हम जमीनिया बहुत बेचे कोशिश करे, बहुत बेचे, बहुत बेचे कोशिश करे, लेकिन कोनो खरीदते ही ना है। कोनो लगे 10 रुपया सारे हबे ना करा, 1-1 रुपया तो मोहताज है कोनो। अब जानता प्रधान जी, 10 रुपया में, 20 रुपया अपन जमीन थोड़ू बेचब। अरे तनी भाई, अब 5 लाख, 6 लाख रुपया दे, तेकरे बाद तब जमीन हम बेची। अरे हम कहा थे भाई, मान ला 80 हजार रुपया बिस्सा चला, तो तू 60 हजार रुपया के दे होते, तब 2 बिस्सा बेचते, तो वही गाड़ी भरे खोई होते, हैं? उतना ना बेच पाए। इतना सस्ता प्रधान जी, हम नहीं दे पाए। मतलब देखा, 80 हजार हो गया, 90 तक दे दें, ठीक रहा। मारा राजू नरक कह दी है, तू तो हमें बझाए दिए, एकदम सीधा सीधा बझाए दिए। का है प्रधान हम जी? का सोचे रहे, हम भाई उनके सोचे जगह जमीन अपन बेच बाच के दे दे, लेकिन तू तो एकदम जौन हवे, त का कहे जौन हवे ओकर बुढ़वा? बुढ़वा कहा था कि हमें आज हीरो होंडा चाहे, हम आवत है, और अगर आज हीरो होंडा हमें ना मिला तो तोरे बिटिया का आज हम छोड़ जाब, प्रधानो ना सुनब। अरे संभाल बैठे। अरे ते ये रामन ब्रेकिया मारा करे राजू, मारत है एकदम पूरा हिलाए दे हमें पूरा। कहो काका, गड़िया देइहैं कि नाहीं? हाँ? गड़िया देइहैं कि नाहीं? गड़िया अगर न देहे बचई ने, भैया हथवा गड़िया में डाल के खींच लेब गड़िया। चलो। प्रधान कहे रहन, वो दोगला हो सारा अगर न देते। चला। मोर प्रधान जी, एक बार हमार कैसो इज्जत और बचाइला, हम कैसन कैसो पैसा कौड़ी इंतजाम कइ गाड़ी घोड़ा हम ले लेब जाने, तो उन्हें दे देबे। नहीं प्रधान जी, हमार खेतवा के तू ही ले ले, तू ही बेचा जाने। हाँ, नहीं तो ऊपर से कमीशन दे, तू ही दे देब हम। कमीशन खाए वाला देखात है हम तोहैं? हैं? कमीशन ले लेते हूँ। अरे राजू, गुस्सा लागत तोहरे ऊपर। अपने जिम्मेदारी कैसे कैसे हम जौन है एक दइया ओके भेजवाए दे घरे, तो तोहे सोचे के चाहत रहा ना, एको दइया हमसे कहे, खेत कियारी नाई बेच पावत है। अब तू कमीशन देबा हमें, कमीशन खाए वाला लागत है। अरे प्रधान जी, खेतवा करिए हमार तोरे नामे के, तू ही बेचा। हमरे नामे कुछ ना करे के बा, हमें खाली इतना ही देखे के बा, हम जिम्मेदारी ले ले है, तो हम कौनो न कौनो उपाय लगाई, गाड़ी उन्हन की दे बस। चला आवे दे भाई, कौनो उपाय तो लगइबे करब। ठीक, ठीक प्रधान जी, एक बार और बचा ले बस, कैसो कैसो। आवे दे, उपाय लगाइब भाई, कुछ न कुछ तो करे ही के होए। उन्हें मतलब गाड़ी घोड़ा निक लेके रही हैं। राम राम समधी साहब। बैठा, बैठा, चाचा बैठा, बैठ जा। जय राम जी की। गर्मी जाए तेल ले, देखा, 6 महीना वाली बात भय रही, हम 6 महीना पाए हैं। अब बहुत जल्दी हमरे सामने हमार गाड़ी खड़ी करे, यही लागे एकदम तुरंत। अरे समधी साहब, इतना दूर चल के आए हैं, पानी दाना पीबा, पानी निकाल ले, एकरे बाद एक आध घंटा आराम कर ले, एकरे बाद भैया गड़िया घोड़वा देवाई खबे हीरो होंडवा, एकरे बाद तू ले जाए। नाही, हम पानी दाना यहाँ नाई करे आए है, हम साफ साफ तोसे कह देते ही, गाड़ी लियावा हम निकली। एक नाते दइया पारी हम लियाए का आवा ना है। एक जने चलबे, एक ठे गाड़ी वो ले लेइहैं, एक ठे गाड़ी हम ले लेबे। तो माने ओके बिटिया के ना लियाया है? काहे को के लियाया? अगर भाई हम जानत है गाड़ी मिले वाली बाटे, जानकारी रहत ना मिले त काहे लेके आए तब? लियावा, घर हम खड़ी करे है का? हाँ, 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 हाँ। अच्छा, कहत है काका, माने अगर गड़िया जौनो भाई अगर यही मौके पे ना मिल पावे तब? हाँ? एक बात बताई देई, हम उनके कहे जौन हो 6 महीना बाद यहाँ ना आवत है। हम्मे तू जुबान देहे रहे, अब दोगलई जिन बतियाए। नहीं यार, समधी साहब, दोगलई ना बतियाए। गड़िया ना मिले तो हम बवाल कइ जाबे यहाँ से। अब वहाँ जाबे, तुरंत लाद के लेके आए, छोड़ के जाबे। बात बताई दे जौन सफा, बार बार बेइज्जती न सही जाए हमसे राजू। आयो डैया जौन हो कह दे कि अगली बार आया हो जाए। अरे तो गरमात का, तोहे गाड़ी चाहे ना? अमर के था भी जाए आई है यार। गाड़ी चाहे तो आयरा गैरा प्रधान थोड़ी आई राजू, तोहे गाड़ी देत है भाई, गाड़ी लेके जा। कहाँ बा? हली आवत है ना, गाड़ी पे अपन गांड रख के जा लेके। आवत है हम गाड़ी लेके। हाँ। अरे हमार प्रधान। तो पहिले बताई दे, चाहे निकली गाड़ी, जब घरे दुआरे बाटे तो। नहीं तो समधी साहब ना तगवाज ना जाने। हम तोहार रिश्तेदार कि हमार रिश्तेदार है। देखे भाई साहब, तोहे हम गोबर समझी थे, और हमार तोहार कौनो मेल ना है। समधी साहब, अब तू भले में तू गोबर समझत होबा, तो हमहू समझ सकी तू नाली किचड़ा होबे। काऊ कहे है? मतलब नाली किचड़ा। नाली किचड़ा हम हई? नहीं। हाँ? अरे तू गटर में रहे वाला किचड़ा है। ला गाड़ी आई, ला। ला गाड़ी पे गाड़ रखा, निकला। ले। का हौ? गाड़ी है और का है? अरे, उ तो हमहू देखत है गाड़ी बाटे। पुरान गाड़ी हई। पुरान है तो एकर मतलब ना लेबे? अरे? हैं? अब वहाँ हम दुल्हा बन के आवा कतौ जा। अगर तोहे पुरान मेहरारू मिल जाए, भौजाई पिया करबे? ना, ये मेहरारू वाली बात ना होते, ये गाड़ी वाली बात होते। ये पुरानी है, नई गाड़ी राजू हमारा भाई खाली 3 महीना भवे के निकाले, 3 महीना। यहाँ गाड़ी वाली बात ना होत, नई या पुरानी वाली बात होता। ज्यादा गजगजा जिन, चपवा दे, वहाँ दिमाग ठिकाने आई जाए। एके तोहे एकदम सुनाई देत है हम, एकदम सुनाई देत है, एके तोहे देत है, एके ले जा चलावा, बड़की गांड अपने पर रख के जौन हउए घिसा खूब। एकरे बाद भाई अब इनके लगे पैसा कौड़ी की व्यवस्था ना होई पाएस, तो ना दे पाएन। ये हम आपन गाड़ी देत है, यही के नाते जवन तोहे जुबान दे रहे, जवन हम जिम्मेदारी ले रहे कि भाई अगर रहने देही तो हम गाड़ी देब, उहे के नाते आपन गाड़ी देत है हम, ले जाए के चलावा। जब इनकरे पास पैसा कौड़ी के व्यवस्था होइ जाए, गाड़ी नई जब खरीद लेही, तो तोहे संदेशा जौनो भेजवाई देब, हमार लेहे आ, आपन जौनो ले जा। तोहे थोड़ी केहू कह रहा जवाब दे। ए काका, ए, सही कहा थन। ई गड़िया लइ चला, पाए बैठ चलावा, खूब मजा मारा। जब नईकी खरीद ले, तो इनकर दे दे पुरनकी। बुझले, के तोहरे बुद्धि बा, अब वहाँ ले चलत है, काहे कि बीमार हो जाए, कहाँ ले जा बिगाड़ दे है, अब नहीं न मिले। आपन समझा हम। नहीं, नहीं देब हम, कतौ लड़ाई भिड़ाई अरे जी, बस। समधी साहब, तो लड़ाई भिड़ाई देब, सच्चे न मिले, कायदे से एके चलाए। तोहे नई गाड़ी चाहे ना समधी साहब, एके चलावत रहे, नई गाड़ी जब पैसा व्यवस्था हो जाए, एकरे बाद नई गाड़ी तोहे खरीद दे देबे, एकरे बाद एके चलावे आप। ए, चला निकरा, चला निकरा, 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 निकरा। और एक चीज सुना, टंकी पूरा एकदम फुल कराए है, और जब हमारा गाड़ी ले आए, तो टंकी फुल रहे के चाहे। एक चीज, दूसरी चीज, चारों ओर से के देख ले, अबे 3 महीना गाड़ी बा, नई गाड़ी बा, कौनो चीज टूटा फटा ना रहे के चाहे। अगर इंडिकेटर तोड़ के लेके अइबे, तो जौन नईकी गाड़ी देब, ओकर इंडिकेटर तोड़ के देब। अगर आगे फोरे रहबे, तो जौन नईकी गाड़ी रहे, ओके फोड़ के देब। और अगर सीट कतौ से फटी रहे, तो नईकी गाड़ी जौन सीट, मतलब जवन एमन नुकसान भा रहे, वो नुकसान तोहरे नईकी गाड़ी में कई के तबई मिले। होई गे? हाँ, होई गे। हैं? तू एक जवन हम इतना छोटी छोटी चीज न बर्दाश्त कर पाइबे, और हम 2 साल से पूरा गड़िए बर्दाश्त करत अरे, हई। हम बर्दाश्त करते हैं, हम प्रधान होए के नाते ए बर्दाश्त कर रही है। हाँ, तुम हमारे कितना बड़ा करेजा करबा, हम प्रधान होए के आपन गाड़ी देत हई राजू, खाली अपने जुबान के नाते। हाँ, तो अब एकरे आगे अगर कुछ बोलबा, तब वहाँ जान ला घुसे चालू कर दे। अरे राजू, हम तोहे का करे जाई बोले? हाँ, तो लेकिन निकल आप, चला। चला। चला, चला, बैठे, बैठे, सामने, सामने। ए काका, ए, गड़िया तो दू ठो याद बाटे, कैसे लेके चलबे की? गड़िया हमरे चलावे आवत है, खाली यही गलिया उलिया तो डका दे, हम ले चलब आराम आराम। वो आ रही जब एक्के हीरो होंडवा जौन गड़िया पिछवा फेंके रहे। बैठे। वही वाला सिखाए रहे नो मंगरू। हाँ, बैठा राम, बैठा, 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 बैठा। बैठ गया? चले? आराम से चलाए। ई प्रधान जी आपके एहसान कहूँ भूलब न जाने। एक वोटे खातिर तू खाली अब एक अपन गाड़ी दे दे, तू बतावा, एक वोटे खातिर खाली गाड़ी इतनी बढ़िया दे दे। वोटे के नाते ना, जुबान के नाते, जुबान को बहुत पक्का है हम। वो तो जानते हैं। जब जिम्मेदारी ले ले, तो ले ले। अब ओसे बड़ी जिम्मेदारी जो है ना, वो बिटिया के, तोहरे बिटिया के। हे प्रधान जी, एक काम करा, चलता जमीनिये हुए हमारे बेचवा देता, जमीनिये बेचवा बेचवा के पैसों वैसों हो जाता। ऐसा ना सुना, तोहार जमीन 3 दिन के अंदर बेचाए। हाँ। अब कुल काम छोड़ के, अब भाई हम अपन गाड़ी दे है, हम और गाड़ी थोड़े नहीं कह रहे हैं, वही गाड़ी हमार जो ना हाथ गोड़ रही, वही गाड़ी से हमार चलना रहा। ये तो भाई बात जो ना वो फंस गया, हम जब जिम्मेदारी ले रहे हैं एक नाते देख पड़ा है। अब सोचा हमार जब तक गाड़ी ना आए तब तक हमार कौनो काम ना हो पाए, ना हम ब्लॉक पे पहुँच पाए, ना गौशाला उतना दूर बा गौशाला पहुँच पाए, एक्कौ काम हमार ना हो पाए। हम जात है तुरंत एकदम जो ना गाहकी हेरत है जमीन का तैयार रहे तुरंत। अगर 55,000 रुपये दे जमीन के तब वो निकाल दिया, ना, ना हम 1 लाख चाहबे करे, जाना? ठीक प्रधान जी, ठीक। हाँ। प्रधनिया भाई कहे जो ना कैसन बिना गाड़ी के आवत है। चला। ठीक प्रधान जी, चले ना आप।